घुघुटारो लोग, सब जनी मिलके बोलो सकठ महारानी की। जय हो सकठ महारानी की। बोलो जय गौरी गणेश की। जय हो गौरी गणेश की। अच्छा मोटको, चलो पहिले ई गणेश भगवान के लिए एक ठो बढ़िया सा भजन गाओ। तू तो अम्मा खाली हमही के कहत हियो, एन्ने दूनो जनी कहिया ललका दखिनाही का तो कहियो नाई कहतिउ। मने उन्हन के जब ढंगई सहूर नाई बा कौनो, तो का उन्हन कहिया कही? कपड़ा लत्ता पहिरे कहिया ढंग सहूर हइये नाई बा सुधे। आज तिउ त्योहार हुआ, सकठ भूखी ही सब जनी, हाँ? और एक जनी देखत हो, सूट पहिर के बैठी है, और एक जनी जौन मेर के अचरा लिहा ही, नीली नीली साड़ी जौन हमरे पिछवा ही पहिन के बैठी हैं। और तोहरे ठू बुद्धि बाटे कि बढ़िया सनी सजी तुली बाटू हमरे निहाइत, और ये लोग तो स्टाइल मारत ही, तो ये लोग गाना गाए पइहैं? तब का करी अम्मा, जब सलोनी के पापा इहे हमें दिहिन बाटे सकठिया पहिरे खत्ती, तो पहिरे हई, का करी? जवन मन कहे तवन पहिरो, भतारा काटो लोग। अब क्यों नहु लोग आवे बम्बई से कमाए कमाए, तब उनके लोग का हम बताई कि काव काव अपने नानी लोग का पहिनावत बाट्यो। मूड़े पे चढ़ाए लिहा है, मूड़े पे एकदम सनियन है लोग कहियन। अच्छा हे लोले लाल के धिया, गाओ। हरी हरी दूब चढ़ाऊं कैसे, चढ़ाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे। हरी हरी दूब चढ़ाऊं कैसे, चढ़ाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे। ओ शीश तुम्हारा बड़ा है गजानन, बड़ा है गजानन, बड़ा है गजानन। हो शीश तुम्हारा बड़ा है गजानन, बड़ा है गजानन, बड़ा है गजानन। फूलों का मुकुट पहनाऊं कैसे, पहनाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे। ओ फूलों का मुकुट पहनाऊं कैसे, पहनाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे। हरी हरी दूब चढ़ाऊं कैसे, चढ़ाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे। हरी हरी दूब चढ़ाऊं कैसे, चढ़ाऊं कैसे, मेरा रूठा गजानन मनाऊं कैसे। चल दखिनहिया, अब की तय गाओ। आ जाना, आ जाना महाराज गजानन, आ जाना। आ जाना, आ जाना महाराज गजानन, आ जाना। फूलों से सजा दरबार गजानन, आ जाना। फूलों से सजा है दरबार गजानन, आ जाना। घर के अंदर भवन बनाया, भवन बनाया, हाँ, भवन बनाया। आओ विराजो महाराज गजानन, आ जाना। घर के अंदर भवन बनाया, भवन बनाया, भवन बनाया। आओ विराजो महाराज गजानन, आ जाना। आ जाना, आ जाना, फूलों से सजा है दरबार गजानन, आ जाना। आ जाना, आ जाना, फूलों से सजा है दरबार गजानन, आ जाना। हमार बहिनी भैया लोग, तोहरो सबका सकठ के, मोटका के तरफ से, दखिनहा के तरफ से, ललका के तरफ से और हमरे तरफ से बहुत, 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 बहुत बधाई। वैसे हम खराब नाई है, लेकिन का करी, इनके लोग के बूढ़ा के कैरेक्टर में हमें मिला बाय, तो हमें इनके लोग से टेढ़े बोले के पड़त है यही से। अब आज हमरे लोग भूखी है सकठ, और उम्मीद है कि आपो सब बहिनी लोग ही अपने लड़िकन खरती भूखी होबो, लंबी उम्र खरती उनके लोग के सकठ ही भूखी होबो। हमरे लोग का ई गौनई अगर अच्छा लाग होई आप सबका, तो कमेंट में जरूर बतायो। और हमरे लोग के घरे ही भैया बहिनी लोग नीरा जल भूखा रहा जात है संझा तलुक, और संझा के गौरी गणेश के पूजा अर्चना कई के तब वही लागे गंजी और तिलवा के प्रसाद से आपन आपन व्रत तूड़ा जात है। जवन औरतें पहली बार भूखी रहत हिन अपने पुत्र खरती व्रत, वह भेड़ा बनावत हिन और भेड़ा काटा जात है। इहो एक ठो ई पुराना रिवाज चली आया है हमरे लोग के। हे अम्मा, लेकिन तो ई सलोनी के बप्पा जब फोनवा किहा रहे तो कहत रहे कि यह तो मेहररुए सबेरही खाए खाए भूखी रहत ही, तब हमरे लोग खाए लिया जाए अम्मा। आ जहाँ रहत होइहैं सबेरे सबेरे खाए तहाँ रहत होइहैं। हमरे ई चाली नाई चली आए बा। जौली के हम जिंदा रहब तौली के हम खाए नाई देब, नीरा जल भूखी रहे का है सबका, जान लियो। मने खाए के बाद महिया कौन फायदा भूखी रहे? अरे सलिया भर तो खा ही रहत है, अगर रोज ना खाबो तो कहूँ मर जाई क्यों? नाई अम्मा, का हम खाए जात रहन, पूछत रहन खाली। पूछत रही, भातार काटो नहीं के। अच्छा ए मोटकनी, चल एक ठो बढ़िया और गीत गाय दे, भजन गाय दे, वही लागे तब चला जाए पानी धानी पिया जाए। पाँव में घुंघरू, हाथों में कंगना, आए गजानन हमरे अंगना। पाँव में घुंघरू, हाथों में कंगना, आए गजानन हमरे अंगना। पाँव में घुंघरू, हाथ में कंगना, आए गजानन हमरे अंगना। पान पत्तों से निकले गणेश ललना। पान पत्तों से निकले गणेश ललना। ब्रह्मा जी आए उनके लिए लाए पालना। ब्रह्मा जी आए उनके लिए लाए पालना। पान पत्तों से निकले गणेश लालना। पान पत्तों से निकले गणेश लालना। शंकर जी लाए सोने का पालना, गौरा झूलावें तुम झूलो लालना। शंकर जी लाए सोने का पालना, गौरा झूलावें तुम झूलो लालना। पान पत्तों से निकले गणेश लालना। पान पत्तों से निकले गणेश लालना। आशा है भैया बहिनी लोग कि हमरे लोग का ई वीडियो ई आप सबका बहुत पसंद आया है। बहुत मेहनत से हमरे तीनों चारों जनी मिली के ई बनावा गए है। आप सब ई वीडियो का एक लाइक कर दियो, प्यारा सा कमेंट कर दियो, चैनल का जो सब्सक्राइब ना करा गए हुई तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाई। और यह वीडियो का जे जे बहिनी और महतारी लोग भूखी हुइहैं, तेकरे लगे ई शेयर जरूर कर दिया जाई।